सबसे पहले आप सभी को 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। घर से जैसे नहाए धोए के निकरेन। नहावा धोवा तो नाई लागत है रे कलुआ। आज के दिन तो हम नहाते हैं, पता ना चलत होए, अलग बात है। तो सुनो, घर से जब हम निकरेन तो एक जने अंग्रेज मिल गए, वे कहिन कि ऐसन है, हम्मै आपन गाँव घुमाई दियो। तो हम कहेन, यहमा कौन बड़ी बात है, चलो घुमाई दी। जब गाँव मा पहुँचा गए तो खेलावन काका के मोहारे पा एक ठो तुलसी माता के पौधा रहा और खेलावन काका के दुलहिन पूजा करत रहिन। तो अंग्रेज कहिन, "आय, ई का हुए? एकर कौन पूजा होत है?" तो हम कहेन कि ई माता जी हुए। तो साला गुस्साए गवा, बस पेड़वा तूर ऊर के बहाई देहिस। अब भैया का करी, अपने लोग हियाँ तो ई जनते हो कि मेहमान का भगवान माना जात है। नाई कुछ बोलेन, हम कहेन, "चलो भैया आगे चलो।" थोरे और आगे गए, एक ठो और पेड़ रहा, हम कहेन, "इनसे मिलो, ये हुए पिताजी।" बस उहो पेड़ उ तूरे लाग, तूर ऊर के बहाई दिहिस। अरे तो जस मजा आए जवन मेर खजुआइन ना, अरे तो खजुलहिया सेम वाला पेड़ रहा। जियो शेर जियो। मजा आई गए। एक दाई हम गए रहेन बम्बई, तो वहाँ से लौटा रहेन। टिरियन मा एक जने अंग्रेज रहे, एक जने अमेरिकन रहे और हम रहेन। अमेरिका वाले कहिन, "हमारे यहाँ पैसे की कोई कमी नहीं है।" तो अंग्रेजो कहिस, "हमारे यहाँ भी पैसे की कोई कमी नहीं है।" अब हमसे भैया ई कुल देख नाई गए, नाई बर्दाश्त भय, दोनों जन का उठाए के ट्रेन के नीचे फेंक दिहन। कहेन, "हमारे यहाँ आदमियों की कोई कमी नहीं है।" जियो शेर। पिछले महीनवा लेवा करत रहेन, एक जने अंग्रेज आई गए, अंग्रेजी झारिन आपन, कहिन, "What is this?" हम कहेन, "My tractor is oozing, ना हीलिंग ना डोलिंग, खाली धू धू बोलिंग।" बेहोश होई गए रहे सरऊ, चमड़क जूता सुंघायन तब होश आवा। एक दाई और ऐसे भय, एक जने अंग्रेज आए रहे इंडिया घूमे, तो मच्छर बहुत लागे, जुगनू बहुत उड़े, तो वह लाइट वाइट बंद कइके सोए गए। तो लाइट बंद करे मच्छर थोड़ी ना भाग जाई, तब्बो मच्छर वही लागे। तो वह कहत हैं कि अरे भाई, इंडिया के मच्छर तो बहुत होशियार हैं, ये टार्च लेकर ढूंढते हैं, जबकि जुगनू उड़त रहे। इतने के लिए हुआ था सारन के, अंग्रेजवन के। हम तो जब अंग्रेजवन से मिलित है ना, तो सारन का खूब गरियाइत है अवधी भाषा में, समझी नहीं पावत है और हंसत है ऊपर से हो, और हमहू खूब मजा आवत है। आगरा के ताजमहल घूमे आवत हैं अंग्रेज लोग, वही लोग ताजमहल के सेल्फी लेत हैं, और इंडिया वाले हमरे वन के लुगाइन के साथ सेल्फी लेत हैं। नफरत बुरी है न पालो इसे, नफरत बुरी है न पालो इसे, दिलों में खलिश है निकालो इसे। ना तेरा ना मेरा ना इसका ना उसका, ना तेरा ना मेरा ना इसका ना उसका, ये सबका वतन है संभालो इसे, ये सबका वतन है संभालो इसे। वतन पे जो फिदा होगा, वतन पे जो फिदा होगा, अमर वो हर नौजवां होगा। रहेगी जब तक दुनिया ये, अफसाना उसका बयां होगा। जियो शेर, दहाड़े रह। चिंगारी आजादी की सुलगी मेरे जश्न में है, इनकलाब की ज्वालाएं लिपटी मेरे बदन में है। मौत जहां जन्नत हो ये बात मेरे वतन में है, कुर्बानी का जज्बा जिंदा मेरे कफन में है, कुर्बानी का जज्बा जिंदा मेरे कफन में है। पिछले महीना अमेरिका में एक ठो बिल्डिंग बने के रहा, तो गलती से ओकर ठेका हम्मे मिल गए। 100 करोड़ के ठेका रहा। इंग्लैंड वालन से बात किहन, 10 करोड़ पे रेडी होई गए, 90 करोड़ धइ लिहन, बिल्डिंग बन के तैयार। हम कहन, "मरो तोहरही सब घामे महिया।" एक शायरी उन नौजवानों के लिए जो हमें सुलाने के लिए खुद बॉर्डर पर रात दिन जगते हैं, तब जाकर हम पूरी रात अपने घरों में चैन की नींद सोते हैं। किसी गजरे की खुशबू को महकता छोड़ आया हूँ, मेरी नन्ही सी चिड़िया को चहकता छोड़ आया हूँ। किसी गजरे की खुशबू को महकता छोड़ आया हूँ, मेरी नन्ही सी चिड़िया को चहकता छोड़ आया हूँ। मुझे छाती से अपनी तू लगा लेना ए भारत माँ, मुझे छाती से अपनी तू लगा लेना ए भारत माँ, मैं अपनी माँ की बाहों को तरसता छोड़ आया हूँ, मैं अपनी माँ की बाहों को तरसता छोड़ आया हूँ। जियो शेर। ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर, इंसानियत ही है धर्म वतन का, बस जियो वतन के नाम पर, बस जियो वतन के नाम पर। बहुत सही भाईवा। जमाने भर में मिलते हैं आशिक कई, जमाने भर में मिलते हैं आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता। नोटों में लिपट कर, सोने में सिमट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता। इस भारत देश के रखवाले हैं हम, इस भारत देश के रखवाले हैं हम, शेर के जैसे बड़े जिगर वाले हैं हम। हम कभी मौत से नहीं डरते हैं, मौत को तो हम अपनी बाहों में पाले हैं हम, मौत को तो अपनी बाहों में पाले हैं हम। एक शेर उन नौजवानों के लिए जो केवल लड़कियों के पीछे भागते हैं। क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो सनम के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए। मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए। एक जने अंग्रेज के तो सिट्टी पिट्टी गुम होइ गए। हम कहेन, "तू बहुत बड़ा अंग्रेज हौ, बहुत अंग्रेजी जानत हौ।" तो कहिन, "हाँ।" तो हम कहेन कि ऐसन है, छोटी वाली एबीसीडी सुनाओ। बेहोश होइ गए सरऊ। हमसे चालाकी। सीने में जुनून, आंखों में देशभक्ति की चमक रखता हूँ। सीने में जुनून, आंखों में देशभक्ति की चमक रखता हूँ। दुश्मन की सांसें थम जाए, आवाज में वो धमक रखता हूँ। दुश्मन की सांसें थम जाए, आवाज में वो धमक रखता हूँ। वाह रे शेर वाह! जो भरा नहीं है भावों से, बहती जिसमें रसधार नहीं। जो भरा नहीं है भावों से, बहती जिसमें रसधार नहीं, वह हृदय नहीं है पत्थर है, जिसमें स्वदेश का प्यार नहीं। वह हृदय नहीं है पत्थर है, जिसमें स्वदेश का प्यार नहीं। जियो शेरा। चूमा था वीरों ने फांसी का फंदा, चूमा था वीरों ने फांसी का फंदा, यूं ही नहीं मिली थी आजादी खैरात में, यूं ही नहीं मिली थी आजादी खैरात में। गजब। अब भी जिसका खून न खौला, वो खून नहीं, वो पानी है। जो देश के काम न आए, वो बेकार जवानी है। बहुत सही दोसवा। कभी ठंड में ठिठुर कर देख लेना, कभी तपती धूप में जल कर देख लेना। कभी ठंड में ठिठुर कर देख लेना, कभी तपती धूप में जल कर देख लेना। कैसे होती है हिफाजत मुल्क की, कैसे होती है हिफाजत मुल्क की, कभी सरहद पर चल कर देख लेना, कभी सरहद पर चल कर देख लेना। जियो शेर, दहाड़े रह। अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं। सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं। दूध मांगोगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो खीर देंगे, अगर उंगली उठाई हमारे हिंदुस्तान पे तो चीर देंगे। ओ गजब! भैया बाबू बहिनी लोग, वीडियो पसंद आए होए तो वीडियो का लाइक जरूर कइ दियो और कमेंट में जय हिंद जरूर लिखो। अरे यार कल्लू, अब मिठइया खवाओ, भूख लाग है यार। हम जानित है ना, एक ठो कहावत है, "मन मोर महुआ चित्र भुसैले", उहे वाली तोहार हाल है। हुआँ जीव लाग है लड्डू मा। तोहूँ जौने संघरे सार के बात करत हो, उ सार कौनो धार्मिक जगह जात है ना, तो ओकर दिल दिमाग हरदम जुतवे चप्पल मा लाग रहत है। वही मेर यहू है, एतना कुल गाय गाय मर गए, ओकर जीव लड्डू मा लाग है। तो बड़की अम्मा, अब लड्डू लइके बैठो ना, अब बांटो सबे खाए दबाए के। एक बार बोलो भारत माता की जय।